कैसे का भवा भौजी? सुना इनका दो दिन से देखाई नहीं पड़त बाटे। अरे भैया, 24 घंटा जब मोबाइल देखिहैं तो आँख रहे कि जाए? सुबह उठतन मान मोबाइल देखिहैं, लेटरिन में जइहैं तो मोबाइल देखिहैं, रात का मोबाइल देखिहैं, जब तक हाथे से रात का मोबाइल गिर ना जाए तब तक मोबाइल बंद ना होए। का बताएन डॉक्टर? डॉक्टर बताएन हैं कि 48 घंटे तक ऐसे पट्टी बंधे रहूं, 48 घंटे बाद आयो, जांच करबे। जैसे अल्ट्रासाउंड नहीं होत है तो का 24 घंटे तक कुछ खाओ पियो ना तो रिपोर्ट सही आवत है, तो ऐसे यहू का बताइन है। अच्छा। और भैया, इनके आदतियो तो खराब ही है। गाँव में यहर वहर करा करत हैं, का हमका कुछ पता नहीं है? हमका सब पता है, लेकिन अब्बे कही दी तो मुँह फूले और तुहू सबही कहबो कि भौजी गलत कहा दिया है। अब बैठ के हम इनका सेवा करी। पानी ले आओ, पियास लाग बा, गटई सुखान बा बड़ी देर से। आह, हे भगवान। गइन। हे भैया, हम तोहें बताई ना कि हम आंधर नाही हन भैया। ई मेहररुआ हमें बहुत प्रताड़ित करत है यार। यही मारा हम नाटक के बाटेन। दिन रात हमार जियब दुश्वार कइ देहे बाय। अब तोहें परसों के बात बताई कि जौन है बड़का भौजी के यहाँ गवा रहन हम लोटा मांगे। अब लोटा मांगे गवा रहन है, दहिवावा रहा उनके खिया से असल बात ना, तो वही टटियवा से थोड़ा हम खड़ा होके झाँके लागेन। अब ये पिछवा से गइन पहुँच। अब जौन है, अतना मारिस भैया, अतना मारिस ना, एक पौवा मिर्चा लाग अँखिया में झोंक दिस। तब से हम ही नाटक बनाए हन कि हम अंधराए गए हन, हमरे आँखी की रोशनी चली गई बा। हाँ, जब जब याद आवत भैया ना, तो पीठ हमार पूरी कल्लात है। यही मारा हम नाटक कैले रहे, गमछा उमछा बांधे कि मोतियाबिंद होइ गवा है, हमें कुछ देखाई नहीं पड़त। ई सब बात ओकरे सामने ना कहो भैया, आए तो बतायो। के कहा है कैसे? लो पियो पानी। हाँ, रख दियो, रख दियो। अच्छा भैया, अब चलित है ना? अरे बैठबो भैया, कहाँ आए भाग आओ, 10 मिनट त आए, वहू मकतान आओ एकदम। भौजी चलित है ना। ओहो। जय राम भैया। जय राम भैया, जय राम। चलो, फिर आयो जल्दी। तुहूँ चली गयो? के बैठे अंधरे आदमी का आगे? जिंदगी एकदम अंधियर होइ गवा है, कुछ सूझ नाही परत। का भा भैया? के, काकी? हाँ, हाँ, काकी, काकी। बैठो, बैठो, बैठो काकी। अरे काकी, हम बताई, बहुत तकलीफ मा हन काकी हम। जानी, अब तुसे का छुपावे के बाटे, तुहे तो हम सब साफ साफ बताए दी कि हम सिर्फ अंधरे के एक्टिंग केहे बाटेन। इतना हमें मारे बाय कि जान बचाए कौनो खान अंधरे। आंधर नहीं ना है तू। हम पगलाए गहन, हम पगलाए गहन। पगलाए गा हो? हाँ, हम पगलाए गहन। हाँ, कब कब हमारे आँखें से नहीं दिखाई पड़त, कब कब दिखा, अभी इस समय साफ दिखात बा। तू लाल लाल साड़ी पहने हो, हम हरियर साड़ी पहने हैं, हमें सब दिखात बा। ई बताओ कि इधर कहीं ट्रेन तो न जाए? परदेसी, परदेसी जाना नहीं मुझे छोड़ के। ट्रेन काहे के ताई पूछत हो? ट्रेन से मोदी आता है, ट्रेन से मोदी आता है और स्टेशन पर लाल झंडी दिखाओ, गाड़ी रुक जाती है, हरी दिखाओ तो भाग जाती है। मैंने तुमको चाहा, तुमसे प्यार किया। अम्मा, ये सही में पगला गए हैं। जाओ तू। पहुड़ जाओ, पहुड़ जाओ, तू आराम करो। सैया जी न जइया रे परदेसवा, जहाँ बसे बंगलिनिया हो राम। सो जाओ, सो जाओ। सोना हराम है। चांदी 150 रुपया कुंटल। अभी पेड़ गिर जाएगा, बादल फट जाएंगे। बच गयो भैया, काफी दिन का कौने मुसीबत मा पड़ गयो भाई। अरे दैया, अनजाने में पाप होइ जात, पाप नहीं अपराध होइ जात। रात बिरात कहूँ गटई रिया तो धीरे से दई तो और खाई। कौन कौन नाटक करे के पड़त है करे आगे। साहब, एक दिन पहिले कहत रहे कि अंधरान हन और आज कहत हैं कि पगलाए गए हन। उनके मानसिक स्थिति ठीक नहीं ना। अब चलो, या तो उनका थाने में बंद कर दो या तो पागलखाने ले जाओ। चलो, जब कहत है तो चलो देख ली, लेकिन जबरदस्ती ना करब। अच्छा साहब, ठीक है, आओ। चलो। विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा। या बैठे हैं साहब, ही नहीं हुए, पगलाए गए हैं। जय हिंद, जय भारत। जय हिंद करत हैं, जय हिंद। क्या नाम है आपका? हमार नाम है पहलवान सिंह, बॉडी बिल्डर। अरे साहब, थोड़ा डांटो, गुस्साओ, तब्बे शांत हो जइहैं। और इनका लेके जाओ, जब ठीक हो जइहैं तो लाके छोड़ो हियाँ। हम शादी के पहिले बहुत गुस्सा रहन है, लेकिन जब से हमार बियाह बा, हमरे गुस्सा नाही लागत। चलो भैया, चली आए। चलो मुन्ना, ओ बाबू, चलो चली। लइ जाइत बा आए। हाँ, हाँ। चलो। कट जाएगा सफर साथ चलने से। तू हमार दोस्त हो, हम तो साहब देखो, जैसे हमें गलत ना समझो, हम पागल वाली एक्टिंग किहे रहन, मेहरारू हमें बहुत मारत है, बहुत प्रताड़ित करत है, सिर्फ ओकरे डर की वजह से हम पागल वाली एक्टिंग किहे रहन, बाकी हम गलत नहीं हन। हमें तोहरे बात विश्वास नहीं भैया, कानून सबूत मांगत है। थाने पर ले चला, चला वो हमरे साथे बस, नहीं हमार नौकरी चली जाए। तोहरे गोड़े गिरी भैया। या सबूत हम बता देबे, हमार लंगोटिया यार हुए, हम बता दे हमार मेहरारू कतनी खराब बा, हरामिन बा, कुकुर बा, जंडैल बा। उ वाला बताओ बे, खेतवा में जो मारे रही, उ सब पूरा। साहब, मारे तो रही इनका, ई बात सही आटे, लेकिन इनके मेहरारू खराब नहीं ना, अच्छी है, हमें जयमाला से पसंद है। वैसे का मैटर है साहब? अरे यार, फर्जी वाली बकतही करत हो। ई तुहें बतावे का है कि हमार मेहररुआ इतना अखियों हमरे मिर्चा झोंके रहे कि नहीं, जब तुहें बताया ना पूरी सच्चाई। ई बात तो है साहब, जैसे गरीब आदमी हैं, दिहाड़ी मजदूर हैं, अभी समझ लो 3 साल पहले एक ठो चड्ढी ले रहे हैं। रूपा के, रूपा के। हाँ, तो अब पहिनत पहिनत खियाए गवा, ओमन छोट छोट छेद होइ गवा चड्ढी मा। अब समझ लो बेचारे के यहाँ चाय बनत है, तो वही चड्ढी में छान के पियत है। गरीबी आए। हाँ साहब, अब तुम्हें विश्वास होइगा, कानून तोहार सबूत पाइस। चलो, चल। ए भैया, हे, हे, हे। सबही जाओ ना, हम दौड़ नहीं पाइत, हमरे हाँफा आवत है। चलो हमरे साथ है। अरे सबूत दिहा तो। नाही भाई, कानून नहीं मानत। अरे यार, कानून तोहार हरामी है का? अरे यार, इतना सबूत दवान, फिर भी तू किस पुलिस वाले हो यार? थाने तक चला चलो, फिर चाहे भाग आयो। अरे अंगना में बाबा, दुआरे पे माँ, कैसे आऊँ गोरी हम तोहरे घर मा। भैया गुस्साओ ना, काहे गुस्सात हो? हमरे दिल के धड़कन बढ़ जात है। चलो थनवा पल्ले चला, चलो बस। अब कस के छोड़बो तू हमें, ई बताओ बस। हुआँ साहब बाटे, जौन कहिहैं वही करबे हम। ना हमका नौकरी से निकाल दे, हमरे नान नान गदारा बाटे। छोड़ो यार, छाड़। ए, गड़बड़ दादा। हाँ? ई बताओ, हमार मेहरारू केस बा, तो इनका बताओ जाए, एक्सप्लेन करो। हमार जिंदगी कतरा ईमानदार आदमी हन हम। बहुत खास हुए हमारे, गांव भर के सम्मानित दादा हुए, हाँ, गड़बड़ दादा दरोगा साहब, इनके यहाँ अक्सर हमार आउब जाब है। हाँ, रात बिरात हमेशा रहत है, कोनो दिक्कत नहीं। इनके मेहरारू एकदम टनाटन है, इनसे कुछ उखड़ते थपड़ते नहीं है। हाँ, वो वाला नहीं दादा, वो वाला ना है, कवा। अच्छा, इनके मेहरारू बहुत सुंदर सुशील है, ठीक है? हाँ। और बहुत कर्मठ, बहुत जुझारू है। हाँ। वो इनके दोस्त के साथ ओकर कुछ है चक्कर। और माने नहीं के पाओ। फिर गलत भी समझात हो, ई वाला नहीं दादा। तो? अच्छा, अब छोड़ो मेहरारू का यार। हाँ। अब तू हमरे बारे में बताओ दादा, जैसे हम इतनी महंगाई में हम जियरा जियाइत हन, आपन कैसे जियाइत हन, इनका बताओ। हाँ भैया, कतना गरीब हो ना। हाँ, दरोगा साहब, इनका लइ जाए, तुम्हें कोनो फायदा है नहीं, कुछ मिले मिले ना। अभी जान लो, ये इतना गरीब बेचारे हैं कि इनके मेहरारू काल हम देखा है कि कहूँ से थोर बहुत कपड़ा पाए के ब्लाउज अपने ताईं सिलाए है और पीछे खाली एक हुक है, पूरी पीठ नंगीन बाटे। अब तू ही सोच लियो दरोगा साहब, पूरी दुनिया चांद पे पहुँच गए है और ये बेचारे भाई दुइ ठी हुक नहीं लगवाए पाए। मान लियो बाई चांस अब वो एक हुक सांस तूर दिए तो पूरी पिक्चर रोडिन पे चले। अब काव करी भैया, कानून तो कुछ न कुछ मांगत है। हाँ, ई आपका सही बात है। हाँ। ई बताओ, का कुछ धरे हो? पैसा? हाँ। 30, 5, 35 रुपया बा। 35 है तब, हाँ, बाकी है हमरे पास। चलो ठीक, हम व्यवस्था बनाए कुछ। तो दरोगा साहब, हाँ। ये बताओ, ई टाइम का कहूँ खुला होए? हाँ, संजय गंज में है। हाँ, तो चलो, चला जाए, कानून उधरे बनावा जाए। तू जाओ, निधड़क रहो, घरे जाओ, मौज मारो हो। हाँ, सब व्यवस्था बन जाए। चलो।